हेलो भैया बहिनी लोग, आइ गएन कहानी का अगला भाग लइके आप सबके बीच में। पहिले भाग में आप सब जने देखे रहिन कि घर के सब मनई मिल के पतोहिया का कितना मुसीबत से, कितना मेहनत से आगे बढ़ाइन और नौकरी पौते नैहरे वाले कहे में आइ के पतोहिया कैसे बदल गए। अब आगे के कहानी में काव काव होत बा, आवे आप सब देखें और आनंद लिए। तो लिए देखें आप सब नौकरी वाली पतोहिया के तेवर, अगला भाग। Train, train. अरे, खड़े होके मेरा मुंह क्या देख रहे हो सब लोग? जाओ, जाओ, अपना अपना काम करो। और हाँ, आज से मैं इस घर की मालकिन हूँ और आप सब क्या हो? आप सब तोहार बूढ़ा। चुप बुढ़िया, बूढ़ा नहीं हो, नौकर हो नौकर। क्या हो? नौकर। हाँ, मैं इस घर की मालकिन हूँ और आप सभी लोग नौकर हो, सर्वेंट। तो जाओ, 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 अपने अपने काम में लग जाओ और मुझे खाने दो और अपना अपना काम अच्छे से करना, नहीं तो एक भी पैसा नहीं मिलेगा। अरे बूढ़ा, अब जाओगी कि खड़ी होके मेरी खिरिया में टोना लगा रही हो? ओ हस्बैंड जी, आपको अलग से कहना पड़ेगा? जाओ, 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 अपना काम करो। क्या हुआ देवरानी जी, सदमा लग गया क्या? क्या सोच रही हो? जाओ, जाओ, जल्दी खाना वाना बनाओ और बढ़िया बढ़िया खाना बनाना मेरे लिए। ये देसी खाना मैं नहीं खाऊंगी, ठीक है? मेरे लिए बढ़िया पिज्जा, बर्गर, कटलेस, चाउमीन, यही सब बनाना। अरे ससुर जी, देवर जी, आप लोग भी जाओ, अपना अपना काम करो कि अलग से बताना पड़ेगा? अरे जाओ, खड़े हो मुंह बना के। अरे मोरी माई, हमहू निकल ली नाहीं, हमहू चार बात पाउब। अरे ओ सासू जी की चमची, तुम कहाँ चली? काम करे मलकिन। अरे तुम्हारा काम यहाँ है, वहाँ नहीं। जाओ मेरे लिए पानी लेके आओ, तब तक मैं खा रही हूँ। ओके मैडम जी। हाँ, ये हुई ना बात, आज से मुझे मैडम जी बोलना। हाँ, भाभी वाभी मत बोलना। ओके मैडम जी। आहा, अरे बहिनी, नौकरी में इतनी पावर बा, हम तो जनतइ नाहीं रहन। सही कहा बा, पैसा सब कुछ कराई दियात है। आज हम नौकरी पाइ गएन, हमरे लगे पैसा होइगा, तो हमार सास, ससुर, दियवर, देवरान, ननद सब हमरे मुट्ठी में होइ गए। वाह भाई वाह, वाह रे पैसा वाह। अब भवानी परे जाए, दिन भर के दहरन का पढ़ावत पढ़ावत मुँह पिराई लागत है। अब भूख इतनी कस के लागी बा, लावा पहिले खाई पी खीर उर, तब देखा जाए। झन झन की सुनो झनकार, झन झन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, कि पैसा बोलता है, कि पैसा बोलता है, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है। पूरी खीर पी गई, अभी तक पानी नहीं लेके आई। अरे कहाँ मरी गयू? लेके आओ पनिया। पानी लाने में इतनी देर लगती है? अरे मैडम जी, गई रहन दुकानिया पे बिसलरी खरीदे। हम कहन लौकल सौकल पानी पीबे न करबू, वही के मारा दुकानी पर से 20 रुपए में बिसलरी खरीद के लावत हई। हाँ, तुम पढ़ी लिखी हो ना, इसलिए समझदार हो। ऐसे ही काम किया करो। तुमने अच्छा काम किया। वाह, मुगम्बो खुश हुआ। मुगम्बो के हुए? तोहार मौसिया। भतार काटब, जैसे पिक्चर उच्चर देखबै ना करती। का कहिन मैडम जी? कुछ कहन वहन ना, खड़ी रहा चुपाई मार के। वाह, पनिया पी के बहुत मजा आ गया। ऐसे लग रहा है 70 वाली चढ़ गई। मैडम जी, फरवो खाई लिए, बढ़िया लहसुन, मिर्चा, सरसों तड़का मार के लाए है बघार के। आ चइहो मस्त स्पेशल बनाए है, इलायची डाल के, मलाई मार के। ऐसा है ना, अभी मैं वीआईपी इंसान हूँ, इसलिए मैं ये सब नहीं खाऊंगी, मुझे अपना फिगर बनाना है। एक काम करो ननद रानी, आप चाय पी लो और फरा बैठ कर खा लो, तब तक मैं योगा कर रही हूँ, योगा। हाँ हाँ, बैठ जाओ, बैठ के खा लो आराम से। One two, one two, one two, one two. एक दुई, एक दुई, एक दुई, एक दुई, एक दुई। One two, one two, one two. एक दुई, एक दुई, एक दुई, वन टू, वन टू, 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 एक दुई, एक दुई, एक दुई, एक दुई, one two, one two, one two, one two, एक दुई, एक दुई, वन टू, वन टू, एक दुई, एक दुई, वन टू, वन टू, एक दुई, एक दुई, वन टू, वन टू, एक दुई, एक दुई, एक दुई। अरे माई रे, अरे बापा रे, बड़ी जोर थका लाग। ओ my God, yoga करते करते मेरी कमर टूट गई। अरे ओ नौकरानी, मेरा पैर दबाओ ना। आई मैडम जी। हाँ, बढ़िया से मालिश करो। आहा, क्या आनंद है। अच्छा, हो गया, अब जाओ आप, आपका काम हो गया। अरे मोरी माई रे, मोटकी बड़ी जल्दी छुट्टी दइ दिहिस। हम तो कही बहिनी बड़ी देर ले मिजवाए। अगर देर ले हमसे मिजवतीन ना, तब लोढ़वा लइके खूनिन देतियन का मोटकऊ का। काव करी, मजबूर है, हमार भैया कमाते ना, हमार दादा ना कमाते, ना इनके बताइत। कौनो खान हमार फरमा भरि उठे, नौकरिया हमहू पाई जाई, तब बताई इनके। आहा, क्या आनंद है, घर के सब लोग काम करें और हम आराम करें। अब चलो थोड़ा सो जाऊं, थोड़ा रेस्ट कर लूं। अरे काऊ करे बुढ़िया बेचारी, हाँ, काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। हाँ, काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। बूढ़ा से कहे बूढ़ा चाय बनावा, चाय बनावा बूढ़ा, खाना बनावा। अपना समय टांगी पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अपना समय टांग पसारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे, इतनी सुबह हो गई और अभी मेरी चाय नहीं आई। अरे वो घुघुट्टा वाली किधर गई? अभी सो के नहीं उठी क्या? अरे वो बुढ़िया किधर गई? ये घुघुट्टा वाली बहुत कामचोर हो गई है। अभी मैं बोली थी इसको कि सुबह मैं सो के ना उठूं, तभी मेरे बेड पे चाय आ जानी चाहिए। अभी चाय लेकर नहीं आई। अरे ओ छोटी नौकरानी, चाय मिलेगी कि नहीं? लियो जिज्जी, गर्मा गर्म चाय। तुम्हारी चाय में लगे आग, अभी टाइम हुआ चाय देने का? बोली थी ना मुझे 5 बजे बेड पे चाय दे देना, तो 7 कैसे बज गया? अरे दीदी, उठे तो 4 बजे उठन है, फिर कुल बर्तन भड़वा मांजन, बहारन पूरा मोहार दुआर, तो के आज इतवार रहत, हम कहन लावा गोबर लाई लिपैया कइ दी, तो वह लीपे उपे लागन है। वो सब मैं कुछ नहीं जानती, लिपाई करो चाहे पुताई करो, उससे हमको नहीं मतलब है। मुझे 5 बजे चाय चाहिए तो चाहिए, समझी? समझी। अब चाय रखो, निकलो यहाँ से फटाफट और जाओ मेरे लिए बढ़िया अंग्रेजी नाश्ता बनाओ। अंग्रेजी नाश्ता? ई का हुआ था जिज्जी? अरे देहाती भुच्चड़ गंवार, जाओ मैगी वैगी बनाओ, पास्ता वास्ता। अच्छा, मैगी बनावे के बा, तब यस कहा ना जिज्जी। आई बहिनी, तब्बे तो अंग्रेजवे गोरहर गोरहर रहबे करत है, एकदम उज्जर उज्जर। पियर पियर मेघा खइहे तो उज्जर न रहिहे। अब जाई बहिनी गड़ैया मा से मेघा पकड़ के लाई चार पाँच ठू, तब जिज्जी के ताई नाश्ता बनाई। अरे गंवार, मेढक नहीं बनाना है। अच्छा, मेढक ना, मेढक्की। ठीक बा दीदी, मेढकिए पकड़ लाउब। यह बात तिनची मुश्किल होए चीन्हे में, लेकिन चीन्ह लियब। तू टेंशन न लिया। अरे पागल हो क्या? मैं बनमानुस हूँ जो मेढकी खाऊंगी? और तू ही तो कहू दीदी, मैगी बनाई दिया। मैगी नहीं, मैगी, मैगी, मैगी। हाँ हाँ, वही जो दुकान पे मिलता है पैकेटवा में इतना बड़ा बड़ा, 5 रुपया में, वही वाला। अच्छा, वका तो हमारे कलुआ बहुत खात है। चला ठीक बा जीजी, फिर जात है बनाई दिया मैगी। लिया चाय पिया, अब जाई हम बनाई। हाँ जल्दी करना, नहीं तो मुझे स्कूल के लिए लेट हो जाएगा। Okay madam, go fast, go go. आहा, एक बात तो है, मेरी देवरानी चाय बहुत जबरदस्त बनाती है। एक ही चुस्की में मूड फ्रेश। चलो चाय तो पी ली, अब थोड़ी एक्सरसाइज कर लूं। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, one two, one two, one two, one two, एक दो, एक दो, वन टू, वन टू, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, one two, one two, one two, one two, एक दो, एक दो, वन टू, वन टू, एक दो, एक दो, one two, one two, one two. बताओ, योगा करके मैं बैठ गई और अभी मेरी बुढ़िया मेरा कपड़ा नहीं लेके आई। बुढ़िया, ओ बुढ़िया, अरे कहाँ मर गई बुढ़िया? का हुआ मलकिन? अरे बूढ़ा बुढ़ऊ को कहाँ छोड़ के आ गई? उनको भी बुलाओ। बनवारी के दादा, हे बनवारी के दादा, अरे हियाँ आवा। का हुआ बनवारी के माई? ससुर जी, बोला था ना कि सुबह 6 बजे के पहले मुझे पानी गरम करके दे देना। कहाँ है पानी? अरे पतोहिया, हम चला गए रहन खेते धान देखे, गएन भुलाए। अच्छा रहि जा, हम खौलाए के लावत हई भदेलवा में। बतावा भइया, ई दिन हमार आइगा। अब चली पतोहू पानी गरमाए के दी नहाए के ताईं। अगर जवानी में रुपया पैसा कमाए होइत, बटोर के धरे होइत मेहनत से, तब आज ई दिन न देखे के परत। ए बूढ़ा, उधर ये का देख रही हो? बुढ़ऊ को नहीं देखी हो? ये बताओ बूढ़ा, कल जो बोला था पांच साड़ी धोने के लिए, धोई हो कि नहीं? दुई ठी धोए रहन दुलहिन, और तीन ठी धरे ही, आज धोए के फैलाए दिया बब्बे। काहे बूढ़ा, जब बोली थी पांचों साफ कर देना तो दुइये काहे धोई? बहुत कामचोर होती जा रही हो। जाओ मेरी एक साड़ी लेकर आओ, पहनूंगी, और बाकी जो धोना है जाओ जल्दी धोकर साफ करो। ठीक बा मालकिन। कोई भी ढंग से काम नहीं करता यहाँ, पैसा सबको चाहिए। अरे बुढ़िया कहाँ मर गई? जल्दी कपड़ा लेके आओ, मुझे लेट हो रहा है, ड्यूटी जाना है। लिया दुलहिन, ले जा नहाए के पहिरा। अरे बूढ़ा, एक काम करने के लिए बोल दिया तो तुम्हारा मुंह लटक गया, मुंह कैसे बनाई हो? अरे पतोहिया हमार, पतोहिया नहीं, मैडम जी। अच्छा ठीक बा मैडम जी, भुलाई गए रहन। हाँ तो मैडम जी, आज हमार दांत बहुत जोर पिरात बा, मुड़वा बहुत जोर एकदम घहरात बाटे, गटइया, मुड़वा, कनवा, नकुनवा कुल लइके एकदम साटे बा, बहुत जोर दर्द करत बा। कहिया से पिरात रहा, पैसा बिना दवाई नहीं करवाए पावत हई। अच्छा, तो मैडम जी, पैसवा दइ दिया तू 1,500-2 हजार, त लइ जाइत, जांच वांच कराइ लीत, अपने दतवा के दवाई ववाई लइ लीत। एक काम भी ढंग से नहीं करती हो बूढ़ा, और पैसा तुरंत चाहिए। जाओ बूढ़ा, एक ढोक्का नमक ले लो और दांत में रख लो, और दो चार ठो लवांग ले लो, उसको भी दांत में रख लो, अभी थोड़ी देर में आराम हो जाएगा। कोई जरूरी नहीं है कि पैसा जाके फूंको। मैडम जी, हमरे चश्मा का नंबर वो खराब होइ गया बा, नवा चश्मा लिए बा बदल के, यहू ताईं कुछ पैसा दइ देबू? दे दे तू पैसा त नवा चश्मा लइ लीत, अँखिया हमार पिराई लागत है। पैसा, पैसा, इन लोगों को खाली पैसा चाहिए। अरे दुलहिन, बहुत दिन से पिरात बा, कहिया से आशा लखत रहन कि पतोहिया के पगरिया मिले तब वही लागे दवाई कराउब। अरे बूढ़ा, बुढ़ाई गए हो, अब का करबू ज्यादा जी? चुप मार के जाओ, अपना काम करो। अब अगले महीने में पैसा मिलेगा तब दे देंगे और जाके ले लेना चश्मा। ठीक बा मैडम जी। लाओ जाओ नहा लो, नहीं तो अभी स्कूल के लिए लेट हो जाएगा। भाभी, ए भाभी जी। कौन भाभी? मैं मालकिन हूँ यहाँ की, मालकिन। कौन? मालकिन। हाँ, तो थोड़ा भाव में बात करो, मैडम बोला करो मुझे, मैडम। तो मैडम जी, आज हमार 2000 रुपया के जरूरत बा, 2000 दइ दिया। एक ठो फार्म डारे के बाटे और कोचिंग का फीस जमा करे के बा। ओहो, अभी एक भी दिन ढंग से काम नहीं किए और 2000 दे दूं? चुपचाप अभी काम करो, एक आध महीने, 1.5 महीने तब पैसा मिलेगा, तब फार्म वार्म भरना। नहीं भाभी जी, अगर कोचिंग का फीस न जमा करब तो कोचिंग न पढ़े के पाउब, हमार कंपटीशन खराब होइ जाए। सुनो, तुम्हारे कंपटीशन का मैंने ठेका नहीं ले रखा है, ठीक है? जाओ यहाँ से चुपचाप। और इधर सुनो, इधर सुनो, मेरे बच्चे उठे हैं कि नहीं? नहीं मैडम जी, उठाए है, उठाए के सबका दतून मंजन करायन, लेटरिन करायन, नहायन धोवायन, अब नाश्ता करे बैठाए हैं। और चड्ढी साफ की उन लोगों की कि नहीं? हाँ मैडम जी, हगीज लाके पहिराई दिहे रहन, सबेरवा निकाल के बहाई दिहन है। अच्छा, पढ़े लिखे हो ना, थोड़ा है दिमाग। अच्छा ठीक है, जाओ, अगले महीने में पगार मिलेगी तब दे देंगे, तब जमा करना फीस वूस। ठीक है मैडम जी। घर भै एकदम जैसे भिखमंगा है, केहू कुछ घटा बा, केहू कुछ घटा बा। हमरे मूड़े सबका जिम्मेदारी, जैसे तो हम ऊ होई गए है, है नहीं तो। मारी मारी हम कमात है इतना मेहनत से, काहे केहू के दी? अगले महीने में पैसा मिले तो 1000, 500-500 रुपया एक एक जने के दे दियब, छिड़क दियब हाथे पे, कुल थोरउ दियब। भाभी, ए भाभी। क्या है? अब तुम्हें भी कुछ चाहिए सब सुबह सुबह? हाँ भाभी, 500 रुपया हमें दिया, हम जाती फार्म डाले। अगर आज ना फार्म भर पाउब तब लेट हो जाए, तब फिर हमारे एक साल का पढ़ाई नुकसान हो जाए। ओहो हो हो, क्या जरूरत है तुमको पढ़ने की? अब इतना पढ़ ली हो ना, बहुत है। अब तुम्हारी शादी ब्याह कर देंगे, अब चली जाना अपनी ससुराल में, अपनी सास को बनाना खिलाना। अच्छा, जैसे तू बनावत खवावत यहाँ ना? अच्छा, तो तुम मेरी बराबरी करोगी? तोहार बराबरी करे के हमें कौनो जरूरत ही नहीं ना, लेकिन हमहू तुमसे ज्यादा पढ़े लिखे है। और ना एक दिन तुहे नौकरी लइके देखान तो कही, लेकिन तू नौकरी पौते जस बदल गई, वैसे हम ना करब। अरे मैया रे मैया, हमरे कमाई खाती है और हमहिन का घुघुआती है। चलिन जाए कल्ले मा। बतावा ले, हमरे कुली घरे इनके पाछे लाग है, इनका जी हजूरी करत है, तब इनका नखड़ा ना मिलत बा। चली हमरे कुली घरे इनका सेवा करी, और तब के कौनो काम लागे तो भीख ही मांगी। भौजी 500 दे दिया, भौजी 1000 रुपया दे दिया, उहो देइहैं ना। का भा बिट्टी, दिही नाय मोटकऊ? नाई भैया, दिहिन नाय। अगर आज फार्म न भर पाउब तो हमार बहुत नुकसान होइ जाए। अच्छा ठीक बा, तो बहिरे चल, हम देखत है। कहो मालकिन, बहिनिया हमार 500 रुपया मांगत रही, काहे नाय दिहू? अच्छा, तो तुम अपने सिस्टर की दलाली करने आए हो? नहीं दूंगी, क्या कर लोगे? एक तो दिन भर पड़े रहते हो, चार थाली खा लेते हो और सोते हो दिन भर, कुछ करना ना धरना, आराम से मजा करते हो। और मेरे कमाए पैसे से तुम्हारा परिवार चल रहा है, तो मुझे आंख दिखा रहे हो? अरे नाही मालकिन, ऐसन बात नाय ना। अब बहिनिया के फरमा भरे के जरूरी रहा, अब दे दे हो तू 500। हमसे ज्यादा बहस नहीं, चलो निकलो यहाँ से, हटो। मुझे स्कूल के लिए लेट हो रहा है, मुझे नहाना है, नहा के स्कूल जाना है, बाकी बात बाद में बताना। अरे नहीं मालकिन, ज्यादा बात ही नहीं ना, हम ही कहा था ही ना कि पैसवा दे दे तू, अम्मा के तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे, ले जाई डॉक्टर के देखाई के और चश्मा बदलवाई दी, और 500 रुपया दे दिया बिट्टू के फार्म ले जाई भर दी, और कुछ पैसा वैसा हमें दे दिया तू मालकिन, जाई त अपनी ताईं एक ठो नवा कपड़ा खरीद लीत और एक ठो चप्पल, उहे तोहरे बियाहे में कपड़ा सियावा रहा, तब से कपड़ा सियाए नाई है माई हमार, पैसा ही नाई ना तो सियावे का। अच्छा, मुझे बेवकूफ समझते हो क्या? पागल हूँ मैं? अरे नाही मालकिन, तू तो बड़ी नीक ही है। हाँ, अच्छा हे मालकिन, तिनची 1000-2000 एक्स्ट्रा दे दिहू। काहे से हमार जे चड्ढी बा सब एकदम फाट के भंभाड़ा भई बा। 3 साल होई गा, 3 साल में तीन चड्ढी पहिरत हई और तीनों एकदम चिथरा होई गई बा। देखा, तीन ठो चड्ढी ले लियब, तीन ठो बंडी ले लियब और एक ठो कुर्ता पैजामा सियाई लियब। बस ज्यादा खर्चा ना आई ना हमरे ऊपर। हाँ, हाँ, कम ही तो है। सुनो, अभी मेरे पास पैसा नहीं है। पैसा नहीं है? अरे मालकिन, का होएगा पैसा जौन पगरिया पायू, 80,000 मिलत। तुमसे मतलब? मैं चाहे जो करूँ, मेरा पैसा है, मैं कमाई हूँ, तुमसे क्या मतलब? अरे मालकिन, 80,000 रुपया पाए रही हूँ, 80,000 का तू खत्म कर दी हूँ, का खरीद ली हूँ? निठल्ले इंसान, अपनी कमाई में तो मुझे कुछ पहना ओढ़ा नहीं पाए, तो कम से कम अपनी कमाई में तो पहन ओढ़ लूं। इस महीने मैं अपने लिए झुमका लूंगी, गले का सेट लूंगी और अगले महीने में पैसा दूंगी आप सबको। अरे मालकिन, माई की तबीयत इतनी खराब बा, ओका आँखी से देखात नाई ना, और तू अगले महीने में पैसा देबू तब हम दवाई कराउब। हमरे बहिन के फार्म डारे के बाटे, अगर पैसा ना देबू, जब डेट खत्म हो जाए तब कब वो फार्म भरे? ओ बनवारी जी, मैंने तुम्हारे पूरे परिवार का ठेका नहीं ले लिया है, समझे? जाओ यहाँ से, भागो। हस्बैंड हो ना तो हस्बैंड की तरह रहो, खुद तो कमाते नहीं, आ जाते हैं पैसा मांगने। मैं जा रही हूँ नहाने, कटोरी में तेल लेके आओ लगाने के लिए। वो देखा भैया, हम इतना प्रेम से इनसे बात करत हई और ये ऐठी जाती हैं। इनके चक्कर में हम अपन नौकरी छोड़ दिहन। माई, हे माई, सब जने हियाँ आवा जल्दी। का बा भैया? रह जाई जौन राज सिंहासन बिछावा बा मोटकऊ ताईं, पहिले एका बहाई त बताई। हाँ, अब आवे बैठे मोटकऊ राजगद्दी लगाई के। जितना जने खड़ा है, सब जने हमार बात ध्यान से सुना। हाँ, बोला भैया। देखा अम्मा बाबू, मोटकऊ पढ़ावे के ताईं आप सब जने खेती बारी तक गिरहू धई दिहा। हम आपन नौकरी तक छोड़ दी। इतना करे के बादो मोटकी कुछ समझती नाहीं न अपने सबका। अरे भैया, हम तो जब से बड़की जीजी पढ़े शुरू करी, तब से उनका न मांजे दी, न सैते दी, न खाना बनावे दी, न कपड़ा छांटे दी। उनके लड़कनों का हम हगाए शौचाए देती रहन, लेकिन तबो जीजी हमें ना समझिन। अब पैसा मांग ली 500 तो दियतिन ना जल्दी। अरे भैया, बड़की भौजी के दिमाग फिर गवा बा, इनका दिमाग ठिकाने लगावे के पड़ी। हाँ भैया, नाई ऐसे घरा भरे परेशान किहे रही हैं। अरे भैया, मोटकी के सहूरे से हम तो बहुत परेशान है। सोचे रहे हमार पतोहिया नौकरी पाई जाए तो हमार घर दुआर एकदम सुधर जाए, बढ़िया घर दुआर पक्का बन जाए, सबके दहरे पढ़े लिखे लगिहैं बढ़िया से, खान पियन अच्छा होइ जाए। ई तो भैया उल्टा होइ गवा। अरे माई, तो चिंता ना कर, अबही तोहर बेटवा जिंदा बा। अब तोहरे सब जने से हम बताइ दियत हई, यक्को जने मोटकी से यक्को चवन्नी मांग्या ना, यक्को पैसा ना। अब हमें चाहे दिहाड़ी करे के पड़े, चाहे मजूरी करे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, लेकिन पैसा हम कमा के लेके आउब। और जितना तोहरे सबके जरूरत बा, सब हम पूरी करब। ठीक बा भैया। अच्छा, अब जा, तू सब जने अपन अपन काम करा, अगर मोटका बोलइहैं तो यक्को जने सुन्या ना। अरे बनवारी जी, तुम मेरे पति हो कि दुश्मन? अबले त पति रहन, लेकिन अब तू चाहे जवन समझा। चला चला, तोहरे सब जा, जा, अब इनके जी हजूरी करे कौनो जरूरत नहीं ना। अब ये अपने राहे, अपने सब अपने राहे। सुन लिया मोटकऊ, आज के बाद हमरे घर का केहू मनई तोहार कौनो काम ना करिहैं। तोहरे रुपया के घमंड बा ना, तो जा, जा तू रुपया लइके चाटा। तू जा, अकेल रहा, अकेल बनावा, अकेल खा और नौकरी करा, पैसा कमा। हमरे सबसे तुहे कौनो मतलब ना है ना। अरे वाह, यही तो मैं सोच रही थी। ये तो और अच्छी बात है। जब इतना ही है तो मैं यहाँ क्यों रहूंगी गांव में? मैं जा रही हूँ शहर, जहाँ मेरा स्कूल है। वहीं पे बढ़िया फ्लैट ले लूंगी और फ्लैट में रहूंगी मजे से। हाँ हाँ, जा, चाहे तू फ्लैट में रहा, चाहे तू बिलाइत में रहा, हमसे ना मतलब। एक बात बोलूं हस्बैंड जी, तुम क्यों इन लोगों के पीछे पड़े हो? चुपचाप चलो मेरे साथ, मैं करूंगी ड्यूटी और तुम बर्तन मांजना, खाना बनाना, आराम से सोफे पे लेटना दिन भर और टीवी देखना। यहाँ गांव में क्या करोगे? चलो, भाग चलो मेरे साथ शहर। नाही मोटका, तू जा, तू जा शहर में फ्लैट में मजा करा, हम अपने माई दादा के छोड़ के कहूँ ना जाब। नहीं जाओगे तो मत जाओ, मैं जा रही हूँ, दोबारा यहाँ दिखाई भी नहीं दूंगी। हाँ जा, जा, ना दिखाई दे, जा। अरे बेटा, हमरे कुछ समझे में ना आवत बा, कैसे उ मोटकी हुआँ रहे अकेले। हाँ बड़कऊ, मेहरारू जाति शहर वहर में अकेले रहा, बहुत खतरा काम रहत। हाँ भैया। ओका कुल का चिंता छोड़ा माई, जाए दिया मोटकी का, जैसे इनका रहे के मन कहे तैसे रहे। तू सब चला, चला अपन अपन काम देखा। कुली घरे मारे रहे, दिमाग खराब कइ दे रहे। इनका पैसा चाही, उनका पैसा चाही, फार्म भरे के बा, चश्मा खरीदे के बा, यही लिए के बा, वही लिए के बा, केउ बीमार बा, केउ मरत बा। एकदम हमार नुआची खात रहे सब जने। अच्छा भवा 1 रुपया नाई दिहन केहू का। अब चलत हई बढ़िया शहर में फलियट लियब, अब मजे से रहब अकेले। साड़ी वाड़ी पहिर के हमार जीव अकुलात रहा। अब हियाँ रहब बढ़िया मस्त सूट वूट पहिर के टहरब। चांद के पार चलो, चांद के पार चलो, छोड़ परिवार चलो, छोड़ परिवार चलो। शहर में जाऊंगी, मौज उड़ाऊंगी, छोड़ के गांव का जंजाल चलो, गांव से दूर चलो, गांव से दूर चलो। चलो अब जल्दी से बस पकड़ूं और निकल लूं यहाँ से। किसका फोन है देखूं तो। हेलो, हाँ दीदी, प्रणाम। अरे गुंजा बहिनी, और बतावा, ठीक ठाक हऊ? हाल चाल सब बढ़िया? अरे दीदी, कहाँ हाल चाल बढ़िया बाटे? इहै दीदी, तोहरे जीजा का गोड़ वोड़ बहुत पिरात है। देखाए रहन डॉक्टर खिया, तो डॉक्टर कहिन इनके साटिका होई गवा बा। अरे तो कबड्डी भी बहुत खेलते थे ना, इसीलिए। अच्छा हे दीदी, सुनेन तोहार नौकरी लाग गए बाटे, 70-80 हजार रुपया महीना कमात ही। हाँ हाँ बहन, मैं स्कूल मास्टरनी हूँ इस समय, 80 हजार महीने कमाती हूँ। ए मोर दीदी, 50 हजार रुपया हमें दे देतू, इनके दवाइया कराए लीती, जब ठिकाए जाते तो हम तोहार लौटाए देबे। अरे ठीक है सिस्टर, ठीक है, मैं तुम्हारी बहन हूँ, बड़ी बहन, अगर मुसीबत में तुम्हारे काम नहीं आई तो किसके काम आऊंगी? अच्छा दीदी, यह नंबर जौन फोनवा किए है ना, वही भेज दिया 50 हजार। ओके सिस्टर, अभी भेज रही हूँ तुरंत। चलो ठीक बा दीदी, नमस्ते। It's okay, bye bye. चलो, अपनी सिस्टर को दे दिया 50 हजार, अब समझ लो वो जमा है, जब चाहूंगी तब मिल जाएगा। अपने भाई को दे दिया है 1 लाख रुपया, अपने सिस्टर को दे दिया 50 हजार और अपने सहेली को दी हूँ 1.5 लाख रुपया और मेरी सहेली की नंद है, उसको दी हूँ 50 हजार। सबको पैसा बांट दी हूँ, जब कभी मुझे जरूरत होगी तो तुरंत मिल जाएगा। और अगर ससुराल वालों को देती तो एक चवन्नी वापस नहीं मिलती। लो, बस भी आ गई, जाऊँ जल्दी बैठूं। वाह, रूम का भाड़ा 10 हजार है, लेकिन व्यवस्था भी वीआईपी है। पसंद आया मुझे। मटका खुश हुई। आहाहाहा, यहाँ कितनी शांति है, न सास का टेंशन, न ससुर का टेंशन, न देवर, देवरानी, जेठानी, किसी का टेंशन नहीं। यहाँ आराम से रहूंगी, ड्यूटी जाऊंगी, बनाऊंगी, खाऊंगी, जो मर्जी वो करूंगी। हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे। हाँ, हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे। अब कोई खुश हो या हो खपा, हम नहीं बदलेंगे अपनी अदा। चाहे ना चाहे कोई, हम यही कहेंगे, हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे, हम तो भाई जैसे हैं वैसे रहेंगे। अच्छा, अब जाओ, नहा धो के फ्रेश हो जाओ और ड्यूटी भी जाना। अरे वाह, किचन भी बहुत वीआईपी है। क्या बताऊं, नहाते नहाते टाइम खत्म हो गया। अब स्कूल के लिए लेट हो रहा है, कुछ बना भी नहीं पाई। कोई बात नहीं, जा रही हूँ, रास्ते में खा लूंगी किसी होटल में। अब तो यहाँ मेरे मजे मजे हैं, आराम से घूमूंगी, फिरूंगी, खाऊंगी, एंजॉय करूंगी। वाह, लाइफ हो तो ऐसी, न सास का टेंशन, न ससुर का टेंशन, न हस्बैंड का टेंशन और न बच्चों को पालने का टेंशन। अब तो मैं एकदम मौज करूंगी। अरे बाप रे, सुबह हो गई क्या? क्या बताऊं, गांव में रहती थी तो सब लोग उठ जाते थे सुबह, तो मेरी भी आंख खुल जाती थी। और यहाँ तो 9 बजे के पहले मेरी नींद ही नहीं खुलती। चलो जल्दी से उठ जाऊं, नहा धो के निकल लूं स्कूल। अरे मोरी माई रे, ई का? हमार हथवा गोड़वा काहे ना उठत बा? अरे बापा रे, ई हमरा गोड़वा में का होइगा? ई हमार गोड़वा उठत ही नाहीं ना। हाँ, अरे, अरे, अरे देखी हथवा, हाँ, हथवा तो उठत बा, ई गोड़वा काहे ना उठत बा? अरे मैया रे, हमका तो लागत बा हमार आधी अलंगिया सुन्न होई गई। ए मोरी माई, अब का करी? अब हमरे आगे पीछे तो केहू हइयो नाहीं ना, केका बोलाई? ससुरारी कवने मुँहे फोने लगाई? उनके सबसे तो बिगाड़े कई के आए हई। लावा अपने नैहरे फोन लगाई। अपने अम्मा के पैसा देहे हई, अपने भाईवा के पैसा देहे हई, वही सब अब्बे सुनिहैं, तुरंते दौड़इहैं। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? अरे माई, भले ना हई रे, हमार आधी अलंगिया आज उठती नाई ना, सुन्न होई गए। अरे बहिनी, ई का कहतिया? अरे बहिनी, हमार तबीयत ठीक नाई ना, हम अपने जियरा के मरत हई, का तुहैं आई संभारे। अच्छा रही जा, हम भैया के पठावत हई। हाँ माई, जब तैं ना आवे लायक है तो भैया के पठाई दे। ले बोल। हेलो भैया। हाँ दीदी, का भा रे, केस कहरत है? ए भैया, हमार हालत बहुत खराब बा, हमरे आगे पीछे केहू बाय नाय। जल्दी चला आवा भैया, हमें ले चला कहूँ डॉक्टर के देखावा। आ हे भैया, हमार पगार ना मिली बा यही महीना के, पैसा वैसा देहे रहन जवन तंची लिहे आया। यह देखा, यही लागे इनका पैसा बहुत चाही। अरे दीदी, का बताई, हम बड़े अर्जेंटी फंसा हई। एक जने खेत जोतत हई, अबहीं आधा जोत नाई पाए हई, अब आज उनका गन्ना बोआवे के बाटे। कहत हैं जल्दी हमार जोत बोए के छुट्टी करा। अरे भैया, हम मरत हई, वकै तुहैं ना चिंता बाटे, पैसा कमाए ज्यादा चिंता बा। का करी रे दीदी, पैसा न कमाब त का तैं दई देबी? आ देबो करबू त का दोबारा मांगबू? मांग त लिहे तुरंतै। अरे भैया, ई का कहत है? हाँ, हाँ, सही कहत हई, देहे हऊ त का लेबू ना? रखा फोन, हम काम करत हई, बलाइ लिया जे केहू और का बलाइ लिया। और हाँ भाई, हमरे लगे पैसा वैसा पाए ना, पैसा के ताईं फोन किहू ना, जब हमरे होइ जाए तो दई दिया भाई। ए मोरी माई रे माई, हमार महतारी नाय हमार साथ दीस। अपने भाई का पैसा दे रहन 1.5 लाख रुपया, आज हमरे मुसीबत में उहउ नाय साथ दियत बा। अरे दादा, अरे दादा, अब हम केका फोन करी? अरे हाँ, अपने बहिनियो के देहे रहन 50,000, लावा ओकरे लगे फोनवा करी कि जान अब्बे सुनते भर में दौड़ी चली आवे। हेलो बहिनी। हाँ दीदी, कैसी हयू? तबीयत ठीक बा? अरे नाहीं बहिनी, तबीयत ना ठीक बा हमार, बहुत ज्यादा परेशान हई। ए बहिनी, जल्दी चली आवा 50,000 लइके। चला हमें कौनो डॉक्टर के यहाँ देखाई दिया। हमार गोड़ वोड़ कुछ उठत नाहीं ना, सुन्न होई गा बा सब। अरे हमारी माई हो, अब का बताई, आज हमरे चना बैठाए जात बाटे, अब चली जाबा त हमरे एक जने चिल्लाए लगिहैं। अरे दीदी, आज हम बड़े अड़बंगे फंसी हई, कहूँ तो तुहार पैसा भेज दी, लेकिन हम आए वाए ना पाउब। अब हाँ, 10-5 हजार दे दिया थई, बाकी बाद में दिए धीरे धीरे। अरे बहिनी, ये हमार जीव निकलत बा, हमें केहू लेके जाए वाला हइये नाहीं ना, तो पैसा भेज के का करबू? तो का करी दीदी, हमरे घरे आज जानती है मनई लागा है, एक खेते में आलू बैठत बा, एक खेते में चना बैठत बाटे, एकदम बिल्कुल बिल्कुल फुर्सती नाई ना दीदी, ना अब तुरंतै आई। नाई, नाई, ठीक बा बहिनी, बैठाइ लिया आलू चना। आज दिन भुलाइ गयू दीदी का। अरे दीदी, अइसन कउनो बात ही नाई ना, लेकिन का कहबै करी। चला ठीक बा, धरा। अरे मोरे माई रे, बहुत जोर पिरात बा। हे भगवान, ये मैं काव कइ दिया? हे भगवान, ये हमका काव कइ दिया? अब हम केके आसा गोरी? जब से अपने ससुरारी से आई, तब से अपने नैहरे फोनो नाई किहन केहू के लगे। अब कौने मुँहे उनके सबसे हम मदद मांगी? हमार बूढ़ा रिसियाई गई, हमार बुढ़ऊ रिसियाई गए, हमार हसबैंड रिसियाई गए हमसे। अरे राम हो, अब हमरे आगे पीछे केउ देखात नाई ना। अब काव करी, काव करी भगवान? लावा अपने ससुररिया फोन करी, जीव पोड़ कई के। और त केहू बाय ना आगे पाछे। हेलो। हाँ, के बोलती है यू? अरे हसबैंड जी, भुलाई गए, हम तोहार मोटका बोलत हई। ओहो, मैडम मोटका जी, बोलो बोलो, क्या हाल चाल है? आज गरीब लोगों की याद कैसे आ गई? अरे का भा रे मोटकी, काहे के रुआवत है एतना? अरे मोटका, बताओ तू नाई का भा बा कि नाटक करत यहा? अरे बनवारी जी, हमका माफ कर दिया, हम बहुत परेशान हई। हमार आधी अलग उठत ही नाई ना, अब पता नाई का होइगा हमका। ई का कहत है मोटकी? बनवारी जी, सही कहत है, हमार आधी अलग सुन्न होई गई बा, उठत ही नाई ना। अच्छा ठीक बाटे, तू चिंता ना करा, हम तोहर फ्लैटवा देखे हई, अब हम आवत हई तुरंत। माई, हे माई, बिट्टी रे। का भैया? हे माई, मोटकी के तबीयत खराब बाटे, हम जात हई ओका देखे, और तोरे सब घरे रहा। हे भैया, हमहू चलबे, हमहू चलबे भैया, भौजी के देखे। बड़काऊ, हमहू के लेहे चला, चली देखी आई हमहू। का भा भैया, पतोहिया बीमार बा, आवा फिर हमहू चली, चली सथवा देखी आई। अच्छा ठीक बा, फिर घर में ताला मार दी, आवा चला सब जने चली। ए मोटकी, सब का होई गवा? अरे हसबैंड जी, सब हमरे करनी के दंड हुए। अब समझ में आवा मोटका। अरे अम्मा, हमका माफ कर दिया। हमार पढ़ाई पूरी करे ताई तू हुआ बाबा, दोनों जने अपन खेत बारी कुल गिरव धई दिया, लेकिन नौकरी पावते हम सब भुलाए गए। तोरे सबका एहसान भुलाए गए अम्मा, वही की करम दंड मिलत बा हमका। और हमरे पढ़ाई के मारे हमार देवरान हमका एको काम नाई करे दियत रही, सारा काम कर लियत रही, तवने हम पढ़ के कुछ बनी। और जौने दिन हम बन गए, वही दिन से अपने देवरानी के भुलाए गए। इतना नीक लक्ष्मण जैसे देवर रहे हमार, हमार हर बात मानत रहे, लेकिन हम उन्हों के भुलाई गए। हमरे लगे पैसा रहा तबो नाई हम उनके पढ़ाई के ताई पैसा दियन। बहुत बड़ा पाप करे हई अम्मा। हमार नंद रिरिया के रह गए कि भौजी पैसा दे दिया, फारमवा भर दी, लेकिन हम पैसा ना दियन। ई सब वही के करम दंड मिलत बा हमका। अरे भौजी, तू रोवा ना, तू पैसा ना दिहू तो भैया हमका कमाए के पैसा दिहिन। हम फार्म भरन, हम पास हो गए, हमार नौकरी लाग गए। हाँ भौजी, हमहू पास हो गए, हमारा नौकरी लाग गए। अरे भैया, चाहे जवन किहे हुए, आखिर हुए तो हमार पतोही है। का लखत हा बैठ के? ले चला, डॉक्टर के भर्ती करावा, सुई दवाई करावा एके। अरे अम्मा, बहुत बड़ी बीमारी होई गई बा हमरे। कहाँ पैसा बा बाबू एका इलाज करावे का? हमरे लगे पैसा नाई ना। काहे मोटका, कमात रही हर महीने में 80,000, का किहिउ, कुल खाई लिहिउ? अरे हसबैंड जी, हम अपन कुल पैसा अपने नैहरा वालन के दे दियन। अपने बहिनिया के दे दे है, अपने भैया के दे है, अपने माई के दे है। अब आज मुसीबत में परन त केहू हमार पैसा ना लौटावत बा, ना हमें केहू देखा आवा। अरे भाभी, तू चिंता ना करा, हम पैसा कमाई थी, हर महीना 3 लाख रुपया कमाई थी। चला हम तोहार इलाज कराऊ। अरे हमार देवर जी, हमका माफ कर दिया। आज हम जान गए भैया, समय बदलत देर नाई लागत। अब केहू का अपने धने दौलती पे, नौकरी पे, देही दशा पे, कौनो चीजी पे अभिमान नाई करे के चाही। हम जान गए, दुनिया में सबसे बड़ी दौलत अगर कुछ बा तो वो हुए परिवार। पैसा कम रहे उ चले, लेकिन परिवार जब तक साथे ना रहे तब तक मनई सुकून नाई मिलत। आप सब जने से हाथ जोड़ के प्रार्थना बा कि सब जने हमें माफ कर दिया। अगर भगवान के दुआ से हम ठीक हो जाब तो अपन परिवार छोड़ के हम कहूँ ना जाब। हम सबके साथे मिलजुल के रहब। अपन एक्को पैसा हम न लियब, सब अपन कमाई अपने बूढ़ा के दियब। चला ठीक है बा, जब्बै जागियो तब्बै सबेरा। हमें यह तना खुशी बा कि कम से कम सुधरि गयू। अब का लखत हा सब जने टुकुर टुकुर? कहानी खतम, पैसा हजम। सब जने जल्दी से वीडियो का लाइक कर दिया और जे जे चैनल का सब्सक्राइब ना करे हुआ सब्सक्राइब कर लिया जा। उहे बहिनी सब्सक्राइब, हाँ, नहीं कहबो कल्लू भैया काहे ना आवत। वीडियो में कौन चीज आप सबका अच्छा लाग, ई कमेंट में लिख के जरूर बतावत जा। चलो भाई भैया बहिनी, फिर लेके आउब ऐसे ही बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। टाटा, bye bye.